का बा? ऐसा है, ई देखा, ई हमरे दुआरे से के जौन रस्ता ई जात है, हाँ, देखा त पानी बरसत है ना, पूरा ऐसे कीचे कीचा हुई जात है। एका खड़ंजा बिछवा फटाफट, हाँ। हम ना बिछवाउब, तोहका जवन बनवावे के तू बनवावा। काहे ना बनवाउबे? काहे? प्रधानी तो तोहू लड़ा रहे हमरे खिलाफ, हाँ, बनवाई लो। ऐसा है प्रधान, ढेर के तीन पाँच मत करा, हाँ, समझा? ढेर अपने प्रधानी घमंड मत करा। प्रधान बना है, समझा? तो पूरे गांव के प्रधान है, जे वोट देहे होई, जे ना देहे होई, हाँ, समझा? तो वर्तमान में प्रधान तो वही है, तो एका तू काम करावा। ऐसा है, अब बस्ता जमा होए वाला बा, 5-6 दिन बचा बा, हाँ, अब कुछ ना हो पाई। अगर टाइमो होत ना, तबो हम कुछ ना कर पाए, समझा कि नहीं? हाँ, तोहार तो एको काम ना करवाई। ऐसे कैसे ना करबे यार? काहे कि तू हमरे खिलाफ प्रधानी लड़ा रहा, हाँ, और वोटो नहीं काटे रहा बहुत, हाँ, बहुत कुछ बोले रहा, हाँ, जौन उखाड़े के हो जा उखाड़ लो। उखाड़े के नाहीं बा, बैठावे के बा, एका खड़ंजा बैठावा या तो आरसीसी करावा, समझा कि नहीं? आखिर तू एक ही आवत जाता है, हाँ? प्रधान होए के गोड़े पे कीचा लागत बाटे। ऐसा है, अब की बार फिर प्रधानी लड़ ले है, हाँ, और जीत जात बनवाए ले है, हम ना बनवाए पाउब। बड़ा प्रधान खुला है, आवे आवे तो बताई थी, अब की बार वोट ले आवे तो बताई थी, हाँ, एको वोट ना मिली, हराए के रहा। अरे का बा बनवारी भैया, का बरबराता है? अरे सुखवा, ते जनते नहीं, अब हमरे घरे के वहाँ कहती, जौन आवत बाटे रस्ता कोलिया से, हाँ, ओहमे कीचा पानी होइ जात है, हाँ, और जौन है पेलई, टेढ़ई, घोंची, ये सब के नले के पानी वहाँ छोड़े रहत हैं। हाँ, हाँ, बनवारी भैया, छोड़े तो रहत हैं, ई बहुत गलत बात है। अरे, तो ओकर कौनो उपाय कइला मिलजुल के। का मिलजुल के उपाय करी बे? प्रधान के उही रस्ता में मिला रहे ना भाई, कहा बनवाई दो, तो कहत है प्रधानी तो हम लड़ा रहा तो अपन बनवाए ले, हम ना बनवाए पाउब। ई कौनो बात है? अरे तो बनवारी भैया, तोहू तो प्रधानी लड़ा रहा। अरे यार, प्रधानी लड़ा रहे तो का करी, हार गए। अब वो धांधलेबाजी करके जीत गए। हाँ, हाँ, पैसा के दम पे। हाँ, हाँ, वही, वही, जीत गए। तब देखा था रुआब छांटत है, हाँ? अब चाहे धांधली पे जीता हो, चाहे पैसा दे के जीता हो, मौके पे प्रधान यहाँ गाँव कोई है, हाँ? सरकारी थोड़ी देखत कि जेकर वोट दिए होए, जे ना दिए होए, ओकर काम ना करे। अब गाँव के प्रधान जे बन गया बा, गाँव के हर नागरिक, हर जनता, हर घर के जौन समस्या होए, जौन योजना होए, ओका सुलझावे के कर्म है प्रधान के। हाँ भैया, बनवारी भैया, बात ठीक है भाई, सत्य बात है। हाँ, इन्हें ऐसे ना करे चाहे प्रधान के। अरे यार सुखे, हमरे साथे बहुत नाइंसाफी होत बाटई। हाँ। अरे बनवारी भैया, हम कहत ही, सुना हेमू रावा, अब की बार तोहू प्रधानिया लड़ लेता। अरे यार सुखे, अब प्रधाने उधाने के नाम जिन ले, हाँ, अब हमरे बस के बात नाही बा प्रधानी लड़ाई। दुई तीन दाएं प्रधानी लड़े, हाँ, सूद ब्याज पे रुपया लेके खेत गहना गुरिया सब गहने रख के, हाँ, हम होइ गए खोखा अंदर से। अब हमरे पास कुछ बचा नाही बा, हम प्रधाने उधाने न लड़ पाउब। अबे यार सुखे, सारा पूंजी हमार खतम होइ गई। हाँ, जौन दो तीन दाएं प्रधानी लड़े, जितना पैसा खर्चा करे ना, वही पैसवा अगर हम लगाए के चकरोट बनाए ले होते ना, तो इनका हम तेल लगावे के ना पड़ता है। अरे हाँ भैया, खड़ंजा ना है, उतने पैसवा में तो आरसीसी पड़ जात एकदम, लबालब हो जात। हाँ बनवारी भैया, छोटी मुँह बड़ी बात, वैसे तो हमरे बात पे है उखड़ पुखड़ जात है। एक सलाह देई माना तो काम हो जाए। कौन सलाह बे? माने अच्छा लगे तो ठीक बे, नहीं उतार के जूता मारब। कहत है प्रधान के मेहररुआ गए बा भाग। ई का कहत हबे? सही कहत है, उनकर मेहररुआ गए बा भाग, और नहीं के मेहररुआ के दम पे चुनाव लड़त रहन। हम तो कहत ही कि भौजी के खड़ी कराई देता और चुनाव जाता जीत। पागल हा का बे? हाँ, गाँव देश रिश्तेदारी के का कहे कि अपना तो जीत नहीं पान तो मेहरारू के भरोसे करेन, हाँ, मेहरारू के आगे करेन। अरे बनवारी भैया, राजनीति, यही तो राजनीति है, राजनीति में सब चलत है। हाँ, और का, मेहरारुअन वाला सीट रहे तो खड़ी हो जाई भौजी, आ जीत जाई। अब भौजी के सब जनता ही है, भौजी है मजबूत, और का। अब देखा तो हो रही, तू भौजी से जीती नहीं पउता, तो गाँव देश प्रधानी में का जीत पउबा घंटा? अबे ए सुखवा, जबान संभाल के बोले, नहीं लथार के मारब। अरे अच्छी बात बतावत रहे, का बताई, मनते नहीं यहाँ। तई फरुआ ले कहाँ घूमत आवे? क्या देखा था यह मुड़नवा से, ए ट्रैक्टर ले जात है वो राम दुलारे, हाँ, अब भसकाई देत हमरे खेतवा में कई देत है, उहे खोद के करे। जब देखा तब सारा खेतवा में लेके जात है, का करी? अब के बार अगर मना कर दिया ना, हम नहीं तो मरबो करब। चलत है भैया, और का? बतावा ना, चलाए के गायब हैं सब, हाँ, जैसे फ्री में बिजली आवत ना, हाँ, चलाए के ऐसे फ्री में बोरे आए, बाद में कहीं हम इतने घंटा चले गए, हाँ, जब बिल आवे तो हमारा पिछवाड़ा फट जाता है, हाँ। अरे जयराम प्रधान। जयराम, जयराम। कहा कही तोहरे लगे बनवारी गए रहेन का? हाँ, हाँ, आए रहेन। अरे, वो खड़ंजा बरे। ऐसा है बनवाया नवाया जिन, वोट वोट देते नाहीं बनवारी, और ऊपर से तोहरे खिलाफ लड़ऊ रहेन। हाँ, तो ठीक बाटे। भाई तो यार प्रधान जी, बनवारी बरबरात के जात रहेन, बहुत गरियावत रहेन। का कहत रहेन? अरे प्रधान एक नंबर का कमीना है, लुटेरा है, चोर है, बदमाश है, लुच्चा है, लफंगा है। अरे यार देखा सुखे, ओ बनवारी के नाम लेके तू हमका जिन गरियावा, समझा कि नहीं? अरे प्रधान जी, वो तो हम आपके बतावत रहे, आपके हम थोड़ी गरियाई थी। कहत है सुखे। हाँ प्रधान जी। अरे यार बनवारी आए तो रहेन हमरे लगे चकरोट बनावे बरे, खड़ंजा बिछावे बरे, मना कर दिया। कहूँ हमरे खिलाफ प्रधानी लड़े न जीत गए तो। ए प्रधान जी, ओकर हम पूरा एकदम दिमाग टटोल लेहे। हाँ, ओ पूरा एकदम खाली होइ गया बा, 1 रुपया ओकरे लगे नाहीं बा, बीड़ी सुरती तमाकू बरे। हाँ, हाँ, पाई पाई मोहताज बा, ऊ प्रधानी ना लड़ पाई। का बात करत है? सही कहत है। प्रधान जी, तू एकदम निश्चिंत रहा, हाँ, टेंशन मत रहा, हम ओका एकदम ठोक बजाए लिहे। काहे, ढोल लेहे आ का तू? नाहीं प्रधान जी, मतलब कि उ लील बटा सन्नाटा है, पैसा वैसा नाहीं ओकरे लगे। तू तो ठीक बाटे यार, लेकिन हमका एक दिक्कत होइ गई बा। कौन? जवन आपके मेहररुआ भाग गए? हाँ यार, उहे दिक्कत बा। अरे यार, अब वही के भरोसे जीतत रहे, अब कैसे करी? अरे प्रधान जी, तू चिंता मत करा यार, 20 साल से प्रधान हा, वो पैसवा जवन लूटे खाए हा, कहाँ गवा? अरे यार, काहे इल्जाम लगावत हा? जनता के सेवा करे है कि कुछ तो दबा के रखे होबे, वही के दम पे लड़ा, जीत जाबा। अरे चिंता मत करा, हम तोहरे साथे ही। बस, बस, ऐसे साथ दे रहा बस। चला ठीक बा, अच्छा हुआ, चला, चलत ही। हम कहा बताए दे बनवारी का हाल। हाँ, प्रधान जी के जरूरी बा बतावे। अच्छा, अच्छा, ठीक बा, चलत ही अब हम। चले साँय, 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 चले साँय, साँय, ट्रैक्टर चले हमर साँय, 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 साँय। हे रुका, इमुर आवा। का बा हो? काहे गरमात हा? तुहिन बड़ा ट्रैक्टर वाला नाहीं बना हा, हाँ? हमरे खेतवा में का करे बार बार उतार ले जात है यार, हाँ? झगड़ा का जर खोजत का? सुखे लड़ाई झगड़ा में पीछे नाहीं हटते हैं, समझा कि नाहीं? ऐसा है, एक दिन स्टीयरिंग पे बैठ के, हाँ, एक आध बिस्सा जोता तो पता चले, इतना बड़ा ट्रैक्टर है, हाँ, घुमावे में तनी से एक चक्का चला जात है, तो ओका बरे ऐंठा मत, समझा कि नाहीं? अरे यार, तू खड़ंजवे जो अगवे से ओका मुड़ा करा ना, हाँ? कौनो जरूरी है रोज रोज तू हमरे खेते में, वही मेड़े में भसकाई देत, हम ओका माटी खेते में से खोद खोद के ओका पाटी थी, हाँ? ऐसा है, दुई चक्का नहीं है, हाँ? मोटरसाइकिल नहीं है कि जहाँ पौवा वहीं मोड़ देबा, हाँ? चार चक्का के है ट्रैक्टर, समझा कि नहीं? ओका मोड़े में दिक्कत होत है। अरे तो मोड़े में दिक्कत है तो काहे ओके ले जात है? यार हम थोड़ी ले जाए थे, जेका जोतावे के रहत है, काम रहत है, वो लेके जात है तो हम लेके जाई थी। अरे यार, तो वही ट्रैक्टरवा ले जाबा तो का हमार खेतवा हड़प लेबा का? हाँ, हाँ, का कहत है? ऐसा है, ट्रैक्टर तो वहीं के जाई। हाँ, जवन करे के तवन कहियो। ऐसा है, लेके चला ट्रैक्टर वहाँ के से। हाँ, लेके चला, अबके भी बताई दे। तोहर ट्रैक्टरवा तोह सही तोह खोद के गाड़ दे भाई। ए, हाथ कैसे लगाया तू? हाँ, हाथ का रहा, गोड़वो लगाओ। हाँ, यहीं तोड़ के बैठा के भी हो, समझ ले। अरे तो का हम देखत रहब का? हमहू तोड़ डाउब तोहका। अरे जा अपने घरे खा पिया। हाँ, समझे नाहीं? जोता रहा अबे तक जोताई तो दई नाहीं पाया। बड़ा चला हा खेत जोताए, 2 साल होइ गवा। का है हमार खोपड़ी बंद गरम, समझे नाहीं? अरे गरम होइ जाए तो पानी डाल दिए और का, नाहीं बा बरसा बा गड्ढा गुड्ढे में बा, वहीं उल्टा होइ जा। चला, चला, तू अबकी बार ट्रैक्टर लेके देखी थी, तोहार ट्रैक्टरवा तोह के निपोर दे भाई। का है, हमार ट्रैक्टर जो है रोजी रोटी है, ओह पे कुछ बोला जिन, हमें तोड़ ताड़ देबे, वहीं रह जाबा ये कह के, समझे कि नाहीं? हाँ, तो सरकारी अस्पताल में जाबे, हाँ। ज्यादा तीन पाँच बोला नहीं, कचर देब, यो समझ ले। अरे भाई, ए सुखे, ए, काहे झगड़ा करे यार, हाँ? अरे झगड़ा झंझट में कुछ नहीं रखा बा, प्रेम से रहो, प्रेम से। अरे यार बनवारी भैया, ये ट्रैक्टर ले ले आए तो हमार खेते ही नाश करे जाता है। अरे यार, तनी से ट्रैक्टर चला जाता तो ओकरे बारे बवाल करे बा। यार तोहरो गलती है, हाँ? अरे तो ट्रैक्टर ले ले, हाँ? के खेत सब सत्यानाश कर देबा का, हाँ? अरे यार, एक चक्का चला जाता तनी से और का। अरे यार भैया, ट्रैक्टर है, हाँ, जमीन पे चली, हवाई जहाज थोड़ी है, ऊपर ऊपर ले जाबे, हाँ, एक आध चक्का तो चले जाई। अरे यार, जमीन पे चले तो प्रधान से कही के ओका रोड बनवावा, समझे ना, रोज हमार भसकाए रहता है। ए सुखे, चुप रहो यार, चुप, चुप। हम इनके दुआरवा के जाता, समझे कि नहीं? अरे हम इनके दुआरवा के जाए थे, लेकिन इनके दुआरवा जोता बोआ नहीं जाता है। ऐसा है यार, गाँव देश के है, सब केहू, हाँ, मिलजुल के रहा, काहे बरे झगड़ा पताई करता है? अरे यार बनवारी भैया, उहे तो हमहू कहत ही। तोहका तो ऐसा जगह मारब ना, हाँ, कि दवाई ना मिले हेरे, समझा कि नहीं? कहत यार तो कही, हाँ? ऐसे काहे कह गवा? बहुत होइ गया, पानी सर के ऊपर जात बा। अरे तो छाता लगाई ले। अरे कुछ नहीं प्रधान जी, अरे आपके लगे आवत रहे, आ मिल गए सुखे। कहा कि बस हमरे खेत में ट्रैक्टर काहे जाता, बतावा, घुमावे में इतना बड़ा ट्रैक्टर है, मोटरसाइकिल तो थोड़ी आए, हाँ? एक चक्का उतर जाता तो मार धाड़ पे उतर आए ने। अरे यार ऐसे जिन करा, गाँव का मनई है, सब मिलजुल के रहा। का है प्रधान जी, वो जौन रास्ता बा ना, ओके ईंटा और सरिया, सीमेंट, बालू के ईंटा लाके करवाए ला, नहीं आरसीसी करवाए ला, नहीं रोज मार धाड़ होते रही। हाँ, तोरे लगे आवे पड़ी, हाँ, फिर थाना अदालत होई, समझे नहीं? यार अब कहाँ पे हो पाई? हाँ, कई दिन बचा है, हाँ, 5 दिन बचा है, बोरिया बस्ता जमा करे के बाटे, हाँ, अब ना होइ पाई। ऐसा है प्रधान जी, प्रधानी से याद आइ गवा, अब की बार बनवारी के मेहरारू लड़िहीं। और हाँ सुना, बनवारी के मेहरारू बहुत तगड़ी बा और ओकर चलत मेहरारुअन में। अब वहाँ साल देखे रहे लोन वाले मामले में, भले भाग गवा, ओकरे बाद पकड़े न, हाँ, ओकर मेहरारुअन मानत ही, हाँ। अब मेहरारुए के वोट पकड़ो, काहे के मेहरारू के वोट मजबूत रही, तब कहत है मनसेधू को वोट अपने आप ही आई जाई। नहीं यार, मनई को पकड़ो, मनई डांट दे तो मेहरारू वोट दे। अब मेहरारू कह दे खाना ना देबई, जेका वोट दे कहब वही के दे, तबे खाना देब तब। हाँ यार, ये तो बतिये नहीं समझे, का बताई, ये तिरिया चरित्र भावना वाला तो कैसे तोहका पता होइगा, हमें तो ना पता ही नहीं पाए। तोहका मेहरारू के बारे में पता ही नहीं, तबे तोहका मेहरारू तोहार ना लुआर दिखाए के भाग गई। देखा यार, अब इतना बेइज्जती बहुत होइगा हमारा। हाँ, देखा जवन सुने रहे हम बताए दिया बस। हाँ, तो ओकर टर्निंग बनवाए दे, रोज लफड़ा होत रहा था। हाँ, चलत है, जय राम, जय राम, जय राम। अरे जीतब तो बनवाई दे भाई। अरे, अरे, ना हो कहत है, कहूँ सही निकल के तो गए प्रधान से हम। हाँ, हाँ, तो गए। सुखे, अरे सुखे भैया निकला। अरे प्रधान जी, जय राम, जय राम। पागल हो गए। अरे यार, हमरे आगे हाथ जिन जोड़ा, गोड़े जिन गिरा, अब हमार नंबर आइगा तोहार लोगन के गोड़े गिराई। हाँ, सही कहा। 5 साल जनता से तू गोड़े गिरवावा था, और 1 महीना, 2 महीना तू लोग गोड़े गिरा था। ये तोहार लोगन के काम ही है। अरे हम सुना कि बनवारी के मेहरारू लड़त बाटे प्रधानी अब की बार। अरे नहीं प्रधान जी, आप बेफिक्र रहा, यहाँ चिंता मत करें। हाँ, एकदम खाए पिए के टन्न होए के, टुल्ली होए के, एकदम सोवा चद्दर ओढ़ के, ओका हम देख लेबै। अरे नहीं यार, अब देखा था, वो कहूँ अगर ओकर मेहरारू खड़ी होई गई ना, तो पासा पलट जाई। हाँ, समझ ले। और तोहरो खिलाफत रहत, हमरो खिलाफत रहत है, दुनो जने को 5 साल खूब ठोकी, यो समझ ले। अरे प्रधान जी, कौनो कील ऊल ही का जवन ठोकी हो, ओका देख लेबै हम। हाँ, देखा जवन होए। हाँ, जय राम। अरे कहा थे प्रधान जी, कुछ पैसा की जरूरत रहन। हाँ, व्यवस्था कर देते हैं। कितना? 50,000। 50,000 का करबे यार? और ट्रैक्टर वाले गोड़ हाथ तोड़वा, हाँ, अति कह दे बाटे हमरे खेत में लइ जाए, लइ जाए। अच्छा है यार, ई सब काम बंद कर दो, अब प्रधानी आवत बा। हाँ, नहीं तू पकड़ाबा तो हमरो नाम आ जाए, तो हमार प्रधानी वैसे चली जाई। अगर न रहे तो जेल चला जाबे। हाँ, तो हमरो केस लग जाई। पुलिस आजकल सख्त बाटे अपने प्रदेश में, तो ऐसा गलत काम मत करो। प्रधानी जीते दे, ओकरे बाद उनका उल्टा टंगवा दे, उल्टा। ठीक बा, हाँ, चलत ही। अरे ठीक बा प्रधान जी, चले, हमरे लिए कौनो काम होए तो बताई। हाँ, अरे हम रात बिरात हाजिर रहा, 12 बजे बोलोगा, 12 बजे हाजिर रहा, और का। हाँ, बस बनवारी न जीते पावे बस। हाँ, तो बस ऐसे आशीर्वाद बनाए रहा बस, और का। हाँ, और जौन वोट बा सबके अपने पहचान के हित के सबके वो करे रहा। हाँ, और जौन खर्चा बर्चा लागे बताए रहो। चलत ही, जय राम, जय राम प्रधान जी। बनवारी के तो हम वोट में जीते ही न देब अब की बार। और ये ट्रैक्टर वाले के तो हम कौनो दिन रात के कबाड़ा में बेचवाए देबई। का जानत हिन? हाँ, सुखे नाम है, हल्के में लेत हैं का? इनका हम बेचवाए देब, बेचवाए।